मेड़े में एको फरुआ लगा देबा ना, तो हाथ पर हम कलम कर देब, समझा? अच्छा। हाँ। का देखा, तू देखा। का देखा? काहे काट बाटे? काहे काट बाटे? काहे काट बाटे? अरे, तू हमार मेड़ काट बा तू। मारा कब कर दे, फाड़ दे। मार सारे का, सारे मूड़ काट दे। मार सारे का। सारे। छोड़ दे, छोड़, छोड़, छोड़। सारे। अच्छा। पेड़ काटे आवा है। आवा है बड़ा। सारे मेड़ काट बा तू। मार काहे झगड़ का, एक नास हो जाए, बेवजह लड़ाई करता है कि मेड़ काटब, काटब चाहे जौन होइ जाए आज। सारे। आज हम एम लथार देबे। सारे। लथार देंगे, लथार देंगे। अब बोला तू। मार काहे झगड़, मार, मार। के नास हो जाए। हाँ, काटब। बहुत सारी गलती होइ गई। ना बोला बे, एकर काटब आज हम सोच के रहबे। हमार बतावा, नीम पर से है मेड़, हमरे के में लगा ले हैं, आज एक हम काट के बहाय देब, चाहे जौन होइ जाए। ए, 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 झगड़ू, मेड़वा के हमार काट लेता था, नास होइ जाए। मेड़वा कौन? मेड़ या हियाँ से है, नीमी पर से है, ई हमरे खेते में है, एका का, एका गद्दार रहा का है झगड़ू, जब प्रधान बाटे है तो? का बाटे प्रधान बतावा? बाटे है बबूरे पर से मेड़ बंधा है, ठीक है? हाँ। अब बबूरे पर से हम आया है, यह कहती तू हाँ आता है, ई खेते पर से तू हाँ आता है। हुआँ बबूरी पर से नहीं ना, या नीमी पर से है, ये एकरे सोझाने से है, समझू कि नहीं? अच्छा, देव लैल है तू, तू काट के दिखावा हमार। काटब हम। काटा तो का हम बताई। सुना, ज्यादा किलाटी की तरह किलिल किलिल जिन बोला। समझे के रही, अबे ता टिल पर निकारते हैं भाई हम, कि टिल टिल तू करता है। तू जा, तू जा, हटा, हम आपका काम कर दिया। तू ऐजा गड़ू हमार मेड़ कटबे, हम छोड़ के चली जाबे, ऐसा ना? काटब, तू जा, जे का बुलावा, खो जा, बुलावा, का करे? चल, ऐजा गड़े। हाँ, ना सही जा, मेड़ कटबे, चल। तू हटा हियाँ से। क्या हुआ? अरे, देखा था, मेड़ काट लेता है, झगड़ा ही। का बे? मेहरारू का करे मारे था? अबे, है झगड़ा ठेला था हमका। काहे मारे? हमका काहे मारे बतावा? ई बताओ ते हमरे मेहरारू काहे मारे थे? ज्यादा टिलिल टिलिल की तहरी, किलाटी की तरह बोला है। झगड़ा के नाश के बेवजह के मेड़ काट। पता है ना? थप्पड़ मार तो टिलिल टिलिल करती है झगड़ा। बात कर। टिलिल टिलिल तो तू करता है, बेवजह। वो टिलिल टिलिल बोलत है, बताओ। मेड़ काट नहीं लेता सुना, है। बात, बात, सुना, तू सुना। हाँ, बोला। यह नीम, यहाँ देखा नीम। यही ठाई से मेड़ है, यही सोझाने से हमारी खेती है, समझा? मारब तो का तीन थपड़ा खींच के भाई। हमरे बाबू यहाँ देखा है, बाबू रहा ना? हाँ। ऐसे सीधे मेड़ का है, ये जौन है ना, देख, मेड़ काटा था ना तू? हाँ। बहुत मार खाब्या। अरे जानता मार खाब्या, बताओ। तो का के कहे मेड़ काटे के पहले बताओ तू। भैया, हमार जब हियाँ नीमी पर से यहाँ यह कहती, तो हम मेड़ काटब भाई। अरे तू सारे कहा, ता हुआ साथ हम मान लेबे। मेड़ ही आए, मेड़ मा एको फरुआ लागे के नहीं चाहिए, समझा नहीं समझा था तू? लागे, फरुआ लागे, आज एक हम काटब, ओकरे सिधाने से का मेड़ बनब हम। काटा है झगड़ू, आज हम तोहका काटब। अगर हमार मेड़ काटे ना, तो तोहार गोड़ हाथ काट दब ही मेड़ काटे। हाँ। कहाँ मेहरारू कैसे बात करत है, देखा? बात नहीं, केहू खै झगड़ू, तू हिस्सा हड़प्या ना, तो यही हाल होए। तू काटा आज तू। कहाँ हिस्सा हड़पत है? भैया जब नीमी के सोझाने से यहाँ है, तो वही बगल हम काटत है। नीमी के सोझाने से नीमी सोझानी बे? बाबूरे के हियाँ से बाटा है। समझा के नहीं तू, अपने पर से मेड़ हमार टोकरे नीचे कहाँ हटे? तू कहाँ? तू कहाँ काटा तू? काटब हम। काटा। अब एका आज सोच करब हम, जा। तू काटा। मारब ना। काटा। हाँ, सोच कर बे। बुलाओ प्रधान, प्रधान रहे बाटत के। चाहे जेका तू बुलाए ला, प्रधान के चाहे जेका। करे पर है सब, तू जा बे। मेड़े में एको फरुआ लगा देबा ना, ता हाथ पर हम कलम कर देब, समझा? अच्छा। हाँ। का देखा, तू देखा। का देखा? काहे काट बाटे? काहे काट बाटे? काहे काट बाटे? अरे, तू हमार मेड़ काट बा तू। मारा कब मार सारे का। सारे। छोड़ दे, छोड़, छोड़, छोड़। सारे। अच्छा। सारे मेड़ काट बा तू। मार काहे झगड़ का, एक नास हो जाए, बेवजह लड़ाई करता है कि मेड़ काटब, काटब चाहे जौन होइ जाए आज। सारे। आज हम एम लथार देबे। सारे। लथार देंगे, लथार देंगे। अब बोला तू। मार काहे झगड़, मार, मार। के नास हो जाए। हाँ, काटब। बहुत सारी गलती होइ गई। ना बोला बे, एकर काटब आज हम सोच के रहबे। सारे तो केहू के दिन दिहाड़े मेड़ काटे बा तू। कौन दिन दिहाड़े मेड़ काट देते? हमार जमीन या भैया हम काटब, तू का करबा? ता सारे में हाथ काट दो अगर हाँ तू मेड़ काटबा तो। अच्छा, हम हाथ काट देबा? हाँ, हाथ काट दो। काटब, तू हाथ काटा आज देखब। हाँ। एक काम कर, तू प्रधान बोला, बताओ। हाँ, जा प्रधान के बोला ले, जा। अरे रुका, हाँ। बोलावत है प्रधान हाँ, के जा, बुला ले, जा। हाँ, बोलावत है प्रधान के, देखा आज। देख ली तू लोगों का। देखिए, सारे बहुत चर्बी चढ़ी है। जा सारे, प्रधान आवत है। आवाज दिया। आवत है ना? आवाज दिया। अब तहार सारे नपत हो जाए। अगर तहार गलती मिली ना, प्रधान तोका जेलो करवाइहैं। हमार गलती नहीं ना, आवाज दे, नापे दिया। वो तो पता चल जाए। अरे, हमार सबके मेड़ काट लेता है तू, हाँ? या, ई नीमी से सीधे हमरे बाबू बताए कि कौन नीम बे सारे, बार बार तो नीम नीम करते। यही नीमी से मेड़ है। अरे सारे, नीम हमार आई। तहार है? हाँ। ठीक है, तहार है, मगर एक जमीनिया तो हमारी है। अरे कौन जमीनिया बे? सुन। यही खातिर तो मेड़वा काटत है का? ये जोन मेड़ है ना, हाँ। ये हमरे बाबू मेड़ बांधे हैं, समझा ना? आवे दे। अब दिमाग के दही जिन करा तू। हाँ, बस। किस लिए लड़ाई कर रहे हो तुम? प्रधान जी, हमरे बाबू मेड़ बांध गए हैं। देखा सार, हमसे केहू नहीं रहे, पूरे मेड़वा काट डालता है। देखा प्रधान। हाँ। हमरे बाबू या हियाँ से बताए गए रहे कि नीम जोन यहाँ एकरे नीचे जितना मेड़ है, ई सब हमरे खेते में है। ये सारे, ये सुन, हमरे बाबू सारे, या हियाँ देखा, हाँ। हमरे बाबू कह रहे हैं कि वह हुआँ से हम आए। अच्छा। समझा था ना ससुर? ये मेड़ कहा थे ढंग से मान जा, नहीं हम का हुआँ से मान तो का करबा? हुआँ से नहीं ना, हियाँ से बाटे प्रधान जी, सुना, या हियाँ नीम जोन यहाँ है भैया, हाँ। प्रधान जी, हाँ। यहीं से यहाँ मेड़, और जितना नीचे मेड़ लगा है, एका सब छांटे का है हमका, ये सब लगाए हैं, मेड़ बांधे यहाँ है। सब शांत रहा। तू कहबे हियाँ से मान लेबे हम? हमारी बतवे सुनबा। बात करता है। एके टंगरुआ, बाबू रे पास से सीधा सीधा मेड़ बंधा रहा। हाँ। और तू गलत मेड़ करता है तो ये हमारे सामने बटा रहा, तो बाबू बंटवारा हम करवाए रहे, हमारे सामने बटा रहा। ये बबरे पर से मेड़ रहन भैया किनके। बबरे पर से रहनी? हाँ। ठीक है, प्रधान यस कहा था, हम मान लेते हैं। लड़ाई ना करत जा, जो ना का समझौता प्यार से कह के अपन बांट ले। ठीक है, जाते हैं। आजा। देख लेब तू कहाँ। तो का साले मार के हम गाड़ देबे, समझा ना? हाँ, गाड़ जा, देख लेब, देख लेब। हाँ, जा, देख ले। देख लेब तू। जा। जाते हैं। ससुर। प्रधान जी, देखा ना? देख कितना रहा हूँ। साल जबरन करता है? हाँ, जबरदस्ती कर रहा है आपके साथ। प्रधान, देखे कैसे कटात रहन है। सामने रहन, कहता हम रहबे नहीं भाई। अब देख रहा हूँ, गलती सरासर उसकी है, आपकी गलती कोई नहीं है। हाँ, बताओ, बेवजह लड़ाई करता है। आप लोग अपनी जगह में हो जो है, हाँ। वो जबरदस्ती कब्जा कर रहा तुम्हारी जमीन। लड़ाई करता है, ऊपर से कहता है कि टिलिल टिलिल करती है, तो हम और ज्यादा बोलत है। शांत रहा, लतियाई सारे को काम। खूब तो भाई, लतियाई। तो भाई ठिकाने उबई करी है। हाँ। कैसे चलो, ठीक है, हम इस बार गलती कहीं ना सोच जाए। अब दोबारा करता है ना, उसको जेल भिजवा देना सीधा। अब की है करब एक एप्लीकेशन थाने में लिख के दे देना, मैं दस्तखत मैं कर दूंगा जो है। ठीक है प्रधान जी। ठीक, ठीक। अब हम चल रहे हैं। चलो प्रधान, अच्छा। जैसे होए फिर अगर अब की करिए प्रधान, तनका ये उपाय करब। ठीक है, नमस्ते प्रधान। चला, अब की ही तनका इनके गोड़ा तोड़ डाला जाए। हाँ। चला, चला, इनका हम देख लेबै।